बड़के बप्पा, काकरोच बहुत खतरनाक होत है। बा, कुछो नाई यार, यह गलतफहमी में ना रहेउ। अरे यार बड़के बप्पा, कल्लू का रिसर्च कब्बो गड़बड़ नाई गवा है। वो कैसे भैया? देखो, काकरोच चूहा के डरात है, काहे से चूहा काकरोच के खाई लेत है। हाँ, वो तो हइये है। और चूहा के बिल्ली खात ही। तो वह हिसाब से तो बिल्ली खतरनाक ही। अरे नहीं यार, बिल्ली के तो कुत्ता खाई लेत है। तो वह हिसाब से तो कुत्ता खतरनाक भय। अरे यार, कुत्ता के तो शेर खाई लेत है ना। तब तो भैया शेर खतरनाक है। अरे यार, शेर के तो इंसान अपने कब्जा में कई लेत है, जब चाहत है तब उनसे डांस करावत है। यही लिए तो कहत है, बल नाई बुद्धि ज्यादा होए के चाही। तो वह हिसाब से तो इंसान बहुत ज्यादा खतरनाक भय। लेकिन इंसान लोग तो सब अपने औरतन से डरात है। तो वह हिसाब से तो औरत ज्यादा खतरनाक ही। और औरतें काकरोच से डरात हैं। ए यार, तो हम्मे लागत है कुल मिलाए के, घुमाए फिराए के काकरोच सबसे ज्यादा खतरनाक है। तब आयो ना वही लाइन पे। हाँ भैया, काकरोच का मामूली ना समझो। जे केहू से नाई डरात ही, वह उनसे डरात ही। अब बड़के बप्पा, इतना ज्ञान के बात तुहें बताएन है, अब चलो कुछ खियाओ पियाओ। और तोहरे पास हमेशा खाए वाली चीज रहत है। हाँ, जूता तो हम हरदम पहिने रहित है। वका अपना खाई लियो, हम्मे खरती समोसा ले आओ। अरे, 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 गुस्सा ना यार, हम तो मजाक करत रहेन। ऐसा मजाक ना करो कि कल्लू का भुकभुकी चढ़ जाए। काहे, आज ते भुखान है, खाना नाई पाए है का? कहाँ मिला बड़के बप्पा, दादी और मम्मी में झगड़ा होई गए। ऊ काहे क बे? मम्मी हमरे कहीं खाना हम नाई बनइबे, हमार मूड़ पिरात है। और दादी हमरे कहीं हम नाई खाना बनाइब, हमार गटई पिरात है। तो मम्मी हमरे कहीं, एक काम करो, तू हमार मूड़ दबाई दो, हम तोहार गटई। बस दादी हमरे भड़क गई, वह सोची कि हम्मे निपटावे के बात करत ही। सुबेरे से दोनों जनी वह अखंड के पाठ करत ही और वह श्री राम के कथा। अब उनके दोनों जन के चक्कर में भूखन हम मरित है। यही लिए कल्लू तुहसे कहित है, आस पास पड़ोस में पड़ोसिन से व्यवहार बनाए रहा करो। कब केकर जरूरत पड़ जाए, कुछ कहा नाई जाए सकत है। हम तो बनाए है, कौनो मेर का असुविधा भय तो निकल लिहन पुरबहा इहाँ। यह कुल सिखैबे बताइब करबो, नीक बात तो बतैबो नाई। लड़कन के बर्बाद करत हो आज ऐसे। अरे, आजकल के लड़के लड़के हैं कि हमरो बाप हैं? मने आजकल के लड़कन के सिखावे बतावे के है, वह हमहूँ का बेच लिए। दुनिया के ज्ञान देबो, 10 रुपया देवे पड़त है तो करेजा फाट जात है। ए भैया, जनवा मांगो तो हाजिर है सिवाय रुपया के। तो वका लिहे का करिहे कल्लू, जनवा दिहे कुछ मिली? रुपया दियो तो ठीक है, चाहे जौन लेके खाई लियो। है जा दिया के घरे खिचड़ी उचड़ी बना होई, नाहीं तो दाल भात बना होई। दाल भात सौ सोना होए आजकल के टाइम में। बाहरी चीज से दूर रहो, स्वास्थ्य के लिए बहुत बढ़िया है। दूसरे के ज्ञान बतावत हैं, अब अपना घरहूँ काटत हैं बहरहूँ। अरे, अरे, अरे भैया, अब उहे वाली ना कर। कवन वाली? एक जने महंत बेचारे नदी किनारे बसा रहिन, अकेले कुटिया बनाए के वहीं रहत रहिन। एक दिन एक जने बेचारो के टोना लाग गए, तो वन्हे महंत जी के याद आई गए, तो वह चल दिहिन एक झउआ राखी लइके, 1 किलो चीनी लइके और 1 पाव लवांग लइके। कहिन, अब महंत जी हमें ठीक कर पइहैं। ये हाफत डाफत पहुँचिन महंत जी के पास, और महंत जी मछरी बनावत रहे। महंत जी अन्हे देखिन, हड़बड़ाई गए। कहिन, बच्चा, थोरेक हम खाई ली, थोरेक तू खाई लियो, केहू से बतायो ना। अब ये बेचारो का करें, कहीं, महंत जी, हम तो खाइत नाई, तू खात हो, तू खाई लियो, हम केहू से नाई बताइब। वह तो बार बार कहें, महंत जी, हम केहू से नाई बताइब। लेकिन राही में जे जे मिला है, ते से यह कहें, महंत जी मछरी बनाए रहे, कहें, हम्मे केहू से बतायो ना, तो हम्मे कौन जरूरत है केहू से बतावे के? हम का करी जाई केहू से बतावे कि महंत जी मछरी बनाए रहे खाए खरती? केहू के छोड़ी नाई कि जेसे बतावे ना, वही मेर तू। हम सबसे तो नाई, लेकिन बड़की अम्मा से बताई देबे। ई काहे भैया? नाही तो 10 रुपया दियो, हमहू चली कहूँ पेट पूजा करी। हाँ, भूखे भजन न होए गोपाला, ले लो आपन कंठी माला। तो उनसे 172 लगाए ते पैबे काऊ? सुकून। ए भैया, अपने सुकून खरती केहू के जीना दुश्वार कई देबो? तो 10 रुपया के तो बात ही है, रुपया दियो, ज्ञान नाई। ज्ञान के कमी नाई है हमरे, कमी है तो सिर्फ रुपया के। अरे तो अपने मम्मी पापा से मांगे के चाही। हमरे मम्मी पापा थोड़े अलग ख्यालात के हैं। उनसे मांगो तो अबहीं कहिहैं, अबहीं वह दिनवा दिहे रहन 5 रुपया। ई नाई कहतिन कि 3-4 महीना पहिले दिहे रहन, यह कहिहैं अबहीं वह दिनवा दिहे रहन। भगवान कसम हमरे घर वाले, घर वाले कम जल्लाद ज्यादा हैं। हम 500 नंबर में 499 नंबर लायन, तबो हमरे घर वाले हमें मारिन। कहत हैं 500 मा 500 काहे नाई आवा। यह सब खाली मारे के अवसर हेरत हैं बस। अच्छा सुन, तोरे लाग है भूख और तोरे पुरान पुरान बात याद आवत है। चल चलित है तोरे घरे, समझाइब बुझाइब, खाना बनवाइत है, तहूँ खाइ लिहे, थोरे हमहूँ। तो चलो चलो, काहे से भूख के मारे पेट में चूहा कूदत है। अरे ऐसे कहूँ कहेउ ना। अरे खेलावन के पतोहिया ऐसे कहत रहिन, मैं चूहा मार दवाई दइ दिहे रही। हाँ बड़के बप्पा, जुग जमाना तो खराबे है। चलो आओ चली।